का बताई भइया, यही घरे में बैठे बैठे हमार त जीव अकताइगा। हाँ भइया, ऐसा ही नरेगा में कमाओ नहीं चलत बा कि जाई एक आध दुई दिहाड़ी कइ आई यार, खर्चा पानी ताई मिल जाए कुछ। का बताई, हमार त दिमगवै नहीं काम करत बा। कैसे चलाउब गृहस्थी, कैसे जियब, काव खाब, काव पियब, यही सब चिंता के मारा भाई राती में ओंघई नाई लागत हमरे। अरे बनवारी बेटवा, अरे कहाँ है हो? यही कमरवा में आई छेदी काका, का बाय? अरे बेटवा, तू तो कोबरिया में बैठ के अंडा दिया करत है। सारे बुढ़ऊ हमार दिमाग ना खराब करा। वैसे हम टेंशन में है, सरऊ और आइ गए दिमाग चाटे। अरे बेटवा, तुहका कौने बात के टेंशन होइगे भला? अरे छेदी काका, यही गृहस्थी के बारे में सोच सोच के हमें नींद ना आवती बा। ना कौनो काम धंधा मिलत बा ऐसा कि 1 रुपया कमाई हुए। यही खेती बारी में करत करत मर जात हई। आ बेटवा, तुहू खेती बारी में बाझा यहाँ। अरे बेटवा, ऐसा है तो लगन चालू होइगे बा। कहाँ लगन चालू बा? तुहू यार छेदी काका मजाक करत है। अबहीं कहाँ गवन बियाह चालू भवा? अरे बेटवा, गवन बियाह वाली लगन नाय कहत हई। अरे ई चुनौआ वाली, चुनौआ। चुनौआ वाली? चुनौआ वाली कवन लगन हो? अरे बेटवा, यही चुनौआ में तो असली मौका बा कमाई करे का। जेतना तू साल भर में खेती में मर के कमाबा, वसे ज्यादा तो वैसे यही चुनौआ में एक्के महीने में कमाई लेबा। फुरै हो छेदी काका? और का बेटवा, अरे हमरे सब तो लइ लेहे है सट्टा। नेता लोग मनई हेरत है, मनई प्रचार करे के ताई। मनई मिलत ना यहाँ, यही से रेटो बढ़िया मिलत बा। फुरै हो छेदी काका? अरे बेटवा, और का हम झूठ बोलत हई? एक दिन के दिहाड़ी 500 बा प्रचार करे का, और ऊपर से चाय नाश्ता अलग से, रात में दारू मुर्गा के व्यवस्था अलग से रहत है। अरे वाह छेदी काका, ई बतिया पहिले काहे नहीं बताया राजू हमें? छेदी काका, हमहू शामिल करावा हो कौनो पार्टी में। अरे वही ताईं बेटवा तुहसे बात करे आए रहन। हाँ तो बात कइ लिहे ना, अब हमहू शामिल करावा कौनो पार्टी में, चली हमहू प्रचार वचार करी। हाँ हाँ ठीक है बेटवा, बिहान से चला तू हमरे सबके साथे। बहुत बहुत धन्यवाद छेदी काका, हमार मदद करे के ताईं। अरे बेटवा, ई खाली धन्यवाद से काम चलऊ बा? का छेदी काका, उहे बात कइ दिहा, अब हमसे कमीशन लेबा तू? नाही बेटवा, हम कमीशन थोरो कहत हई। अरे हम कहत हई कि खाना वाना बना होए, लौते ही लागे हमहू खाई लेत, फिर चलित आराम से सोइत घरे। अरे छेदी काका, तोहरे घरा खाना नाय बना बा? हमरे बस तीने मनई के संती खाना बनत राती में। हाँ, तीन मनई से एक्स्ट्रा खाना नाय बनत है। हमरे सब बहुत सिरजे वाला है, खाना बचाए के बनाई थी, एकदम सोच समझ के। अरे बेटवा, लौते दुइये चार रोटी खाई लेत, बड़ा दिन होइगा तोहरे घरे खाना नाय खाएन बेटवा। खानवा हइये नाय ना छेदी काका, काव खाबा, सब खतम होइगा, हमरे सब खाए खतम कइ दिहन। अब वह जूठ कूठ परा बा, बतावा तो वह कह दे चुलबुला माई ले आवे, वह चाट लिया। जा बनवारी बेटवा, तू जस बात करता हा, तोहार जूठ बर्तन हम चाटब? अब का यार छेदी काका, झूठे नंगान हा। जा अपने घरे खा, आराम से सोवा, आ फिर बाद में कहियो आया, फिर खवाऊं खाना नीक के तुम्हें। चला ठीक है बेटवा, तुमका प्रचार करे के नौकरी देवाएन, हो देखा हमें खनवो नहीं पूछत हा। चिंता ना करा छेदी काका, अरे प्रचारवा में रुपया कमाब तो तुमका खवाऊब बढ़िया बढ़िया चीज बनवाई के। हाँ, पकौड़ी, गुलगुला जवन कहबा तवन खवाऊब। चला, उ तो समय बताए, उ तो देखबे करब बेटवा, काव खवावत है, काव नाई। जा छेदी काका, फिर अपने घरे जा राजू, हियाँ हमार मुँह ताके तुमका कुछ मिले ना। जात हई बेटवा, तू तो जैसे कुकुर भगावत हा। चला भैया, बहुत बढ़िया भा, नौकरी मिल गया यार प्रचार करे के। अब जम के कमाए लेब भाई यही चुनाव में, रुपया रुपया अब भर लेब अकाउंट में। करी बात भैया, आराम से जिंदगी काटब। नमस्ते अम्मा। नमस्ते बिटिया, नमस्ते। और का हाल बा बिटिया? हाल चाल तो अम्मा बढ़िया बा। हाँ, एकदम मजे में हई अम्मा हम तो। अच्छा, और खाना वाना होइगा बिटिया? हाँ अम्मा, खाना वाना होइगा, सब खाना वाना खाए ले हैं। आज खीर बनाए रहन अम्मा, खीर। अपनी ताई अलगे से एक कटोरा चढ़वाए दे रहन, उहे अब खाए जात हई। अरे बिटिया, तहूँ अबहीं तोर आदत नाई गई, चट्टिन के चट्टिने रहबी। अरे अम्मा, एमा चोरी वाली कौन बात बा? आ हमार देह देखतिया, इतनी मोट टाट है तो एक्स्ट्रा हमें खाना ना चाही? हाँ, वो तो ठीक है बा बिटिया। हाँ अम्मा, यही के मारा हम अपने ताई एडवांस में चढ़वाई के रख ली थी खाना वाना। तौने खाए के बदिया रतिया फिर से हम उठ के खाई थी दो चक्कर। हाँ बहिनी, खाए पिए में पीछे ना रहिस। हाँ, अपने देही की मोटाई घटे ना दिहिस। हाँ, हाँ अम्मा, चिंता ना करा। अरे हम अपने देह का मेंटेन करके रखे रहब। अरे यह देही है तो मियन यह है हमार, यही से तो चुलबुला पप्पा कब्जा में रहत है हमरे। चल बहिनी, चल ठीक है। अच्छा रखा अम्मा फोनवा, फिर बाद में बात करब। लावा हम खिरिया खाई ले जल्दी। हाँ, हाँ, ठीक है बिटिया, खाई ले, खाई ले खीरी। हाँ, हाँ, लावा खिरिया खाई। ए यार, आजकल ई मोबाइलिया में का चलत बा? यूपी में का बा? का तेरी के सब पगलाए गा हैं। बतावा भैया, इनके सबका पता ही नाहीं ना यूपी में का बा। अरे यूपी में बनवारी पांडे बा राजू। हाँ, हमार कॉमेडी देखा, हंसा खा। हाँ भैया, जब तक हम आई तब तक तोहे सबका हंसावे के हमार गारंटी बा। वही बात पे भैया वीडियो को लाइक कर दिया जा, शेयर कर दिया जा। अगवा अबही देखे रहा, अगवा बहुत मजा बा। अरे मायावती न कांग्रेस आई है, 22 मा अब की अखिलेश आई है। अखिलेश यादव जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। तोहार दिमाग खराब होइ गया का? अखिलेश, अखिलेश का वोट ना दिए बा। अपने घरे कुल वोट जौन है मोदी जी का जाए। मोटका, कहाँ मोदी ही खड़ा होत है यूपी मा, विधायकी चुनाव आए। हाँ तो मोदी ना तो योगी तो खड़ा होत है, योगी का वोट दिए बा। मोटका, तोहरे कहे से वोट दियब केहू का? चली यहाँ हमरे ऊपर हुकुम लगावे, अब की हमार वोट अखिलेश का जाए। अखिलेश यादव जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अब की बार योगी सरकार, योगी जी जिंदाबाद, जिंदाबाद। मोटका, अरे वोट देस केहू न जीते। अरे त जौने पार्टी के वोट दे देबी, उ बिलाए जाए उ पार्टी। तनी बड़ी पनौती है तै। हमरे जिंदगी में आई के हमार जिंदगी तबाह कइ दिहिस। ऐसे जौने पार्टी में जाबी त बर्बाद कइ देबी वका। बर्बाद तो हम तुहे करबे करब। फिर से तुहे समझावत हई कि अगर योगी के अलावा केहू को वोट दिहा तो तोहार अंगुरी हम काटी डारब। मोटका, हमें डरवावती हा तू? डरवावत ना है भाई, समझावत है प्यार से, नाहीं तो हमें दूसर आइडिया आवत है समझावत तुहे। मोटका, हमें धमकी ना दिया, हम वोट अपने मन से दियब जेका दिए के बा। बाकी अखिलेश यादव का जिताए के बा तो जिताउब। योगी जीती है अब की, योगी। अखिलेश जीती है। योगी जीती है। अखिलेश जीती है। कहा था योगी जीती है। अखिलेश जीती है, अखिलेश। पहले तो बतावत है। अरे बचा। योगी जीती है, जाने कि नहीं, समझिया? अरे, अखिलेश जीती है। समझ आवा। योगी कहा, योगी जीती है। कहा? अरे, हमने कहा, अखिलेश जीती है, अखिलेश। अरे भौजी, का करती है? बनवारी भैया काहे मारत है? अरे दुल्हनी, काहे झगड़ा करता है दोनों परानी? अरे छेदी काका बचावा, मार डालत में मटकी। अरे सलवार बचावा हो। अरे सलवार छुड़ावा। अरे मार डालत में मटकी हमें। अरे छोड़ा दुल्हन, छोड़ा हो। अरे भैया हो। अरे बचा रे सुखवा। छोड़ा भौजी, बनवारी भैया मर गई हैं। अरे बड़ी भाई हो, मार डालत मटकी हथिया। अरे मोरे भैया हो। अरे का बात है भाई, काहे दोनों जने झगड़ा करे लाग्या? कवन बात है? हम कहन कि अब की अखिलेश जीती हैं, और मटकी कहै लाग कि अब की योगी जीती हैं, योगी। यही बात में मटकी झगड़ पड़ी हमसे। का बेटवा, तोहरे सब अजीब है यहाँ। चाहे जे जीते, चाहे जे हारे, अपने सबसे कौन मतलब बा? हाँ, जेका जहाँ समझ में आए वोट दिहा। हाँ, ई बतिया तो सही बा भैया। आपो सब भैया अपने हिसाब से वोट दिहा, जेका मन कहे। जाना, केहू कहे से, मेहरारू धमकाए से, डराए से ना दिहा वोट केहू का। हाँ भैया, ये वीडियो जो ना आप सबके मनोरंजन के लिए बनावा गया है, है का कोनो पार्टी के विरोध या ओकरे सपोर्ट से कोनो संबंध नहीं ना। हाँ तो भैया, आज के वीडियो यहीं तक, और नीक लाग हो तो भैया वीडियो को लाइक करत जाया, शेयर करत जाया, और जे भैया नवा दर्शक हो तो चैनल का सब्सक्राइब कर लिया जाया, काहे से रोजे पे बढ़िया बढ़िया नीक नीक कॉमेडी आपका देखे मिले।